एक गो दिल मंगवैया हजार बा, एक गो दिल मंगवैया हजार बा। पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा, पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। एक गो दिल मंगवैया हजार बा, एक गो दिल मंगवैया हजार बा। हम बानी सबसे सुनर, का हम बानी सबहू से सुनर। नाही ए बड़की अम्मा, तू बाड़ू सबहू से करिया। दहिजरक पूत निभौरक गाड़ा। तू करिया देखात है रे दहिजरक पुतवा, उछिंदी काटा। ए नाही बड़की अम्मा, हमहू कहे चली वही सुर में सुर मिलाए देई। दहिजरक पुतऊ, मने तू हमरे सुर में सुर मिलावे ला है कहा? आज के बाद हम बतायत हयो, हमरे बीच में टांग ना अड़ायो, नाही त हम मार के तूर तार के बैठाए देबै, ठीक है? बड़की अम्मा, तू जतना कहत हयो करिया हई, ओतना करिया ना हयो हम। इतना तेज धूप होत बा, देखत ना हो, यही धूपवा में मैच खेल के आवत हयो। खेल के करिया यस मुंह लइके का करत है हमरे घर आए हैं, आय? मने हमरे लछुआई लाग जाए कि ना रे, हमहू करिया हो जाब। आ या बड़की अम्मा, तोहर बाती बोली, एक ठू बात बतैया रहे है, वो ना बताइब जा। ए, ए कल्लू, कवन बात बतावे आए रहे हो, आय? बताई दे तो, बताई दिया। ए बड़की अम्मा, पहिले हमें 10 ठी रुपया दियो, तब हम बताइब, नाहीं त हम बताइब ना। कलुआ, त हमसे 10 नहीं 20 ले, लेकिन बताए दे, प्लीज बताए दे, का बतावे आए रहे हैं? ये बड़की अम्मा, तहार अलुइया खोद खोद चोराए लइ जात हइन कुली। देख, एतनी हिम्मत भय जौन बा, हमरे खेते में से हमार आलू चोराए के लइ जात बा। ए हे बड़की अम्मा, वनही सब तोरे हित लोग, जेका बैठाए के चहिया पकौड़िया खवावत पियावत रही। ए, हम केका चहिया पकौड़िया बनाए खियाइत रहे, हमें तो पता ही नहीं बा। ए बड़की अम्मा, वनही सब हुए, जेकरा साथे तू रोज उठत बैठत ही। अरे कलुआ, का बुझनी बुझावत है, साफ साफ बताए दे। हे, आज ओकर इज्जत पानी मिट्टी में मिलाए देबे हम। जनतू नाही बड़की अम्मा, एक ठुक नाम दा से पड़त है, एक ठुक नाम ला से पड़त है। अब जान जाओ बड़की अम्मा। ए दादा रे दादा हो, अरे माई रे माई हो, ई ललकी दखिनैया भतार काटिन हो। ए मोरी मैया हो, एन्ने हमरी थरियम खाए, हमरी थरियम छेद करे, एतनी हिम्मत। ई कलाकार बाटी एन्ने भतार काटिन। हाँ बड़की अम्मा, अब जान जाओ। अब जानी हो, इतना देरी से यही समझावत रहो है, लेकिन जान नाय पावत रहू है। चल रे कलुआ, चल हमरे संगहिया तो अपन बम्बैया वाली लठिया लइके। आज भतार काटिन का ऐसे मराई मारम ना कि हमरा खेते में जिंदगी भर नाम न लीहे चोरी करे का। तो हई कलुआ ना, आज यस मारब, यस मारब कि चोरी करे से पहिले 100 बार सोचिहे। पहिले ललका अलुइया नाही देखात बाटे। अरे ये ललका उजर कम का धरा बाटे। ये फ्री मालूम मिलत बाटे, बिलाई चली थन, भूजब एक झउआ कंडी सुलगाई के बहिनी। हाँ बहिनी, भुजौकी अलुइया सोन सोन जवन है, खाए में बहुत नीक लागत है। ये फ्री मालूम मिलत है, खोद के लइके भाग चलन है, मोटकी भतार काटी आई जाए ना। हाँ तो ही कुल आलू छोड़ ली, एको आलू न लई जाए दी घरा, भतरा काटी। अरे हाँ, ललका जिज्जी जनतू नाही, अब चली तहन एक झउआ हमहू कंडी सुलगाई। अब भूजब आलू सोन सोन बहिनी चुटुर चुटुर खाए में बहुत मजा आवता है। ना बहिनी, जब यहाँ से लइके चलबू तब तो भुजबू ना, वैसे कहाँ भुजी? तू ना दखिना, हमें आलू के पराठा बहुत नीक लागत है। आई पहिले कुकर धई दिया आलू और आटा सान ले, खूब नीक के मसाला वसाला डाल के छौंक दिया। के बाद बहिनी बनाए के पराठा लई चलब एक दौरी, बैठ के ओकरे बाद खाबे खूब। नी दखिना है, यस खाब, यस खाब, जौलिक पेट फाट न जाही, तहुलिक ले। ए ललका जिज्जी सही कहत हो, आलू के पराठा और दही हमहू का बहुत नीक लागत हो। दखिना है, हमरे मुंह में बहिनी से पानी आवे लाग रे। जनतू नाही ललकी जिज्जी, मोटकी भैंसिया बड़की जिज्जी बड़ी हरामन हो, बड़ी हरामन, भतार काटी। तो हमहू कहियो खियाए दे, इतना आलू भई बा, एक आध झउआ दे दे। हाँ तो वही ललका जिज्जी, हमरे घर में आलू रहा, सरपुतिया रहा, कोहड़ा रहा, लौकी रहा, मुरई रहा, गाजर रहा, सेम रहा, सब कुछ लेके जात रही ही, लेकिन एको दिन ना कही कि लाओ हमहू कुछ दे दे, ललका बहिनी, दखिनहा बहिनी खा ले। अरे ऐसे एक कवन चीज रहा जवन हम नाही देत रहन है, लेकिन देखा भतार काटी एको चीज ना अपने खेते के देता हम लोग का कि ले खाए ला। लेकिन इतना बड़ा खेत है बड़की जिज्जी का, एको दिन बड़की जिज्जी ना कही कि लाओ एको झउआ आलू दे दे, ई लोग खा के, ई लोग बना के कचालू पराठा खा लीहैं। अरे जा बहिनी दखिनहा, तुहू गजब कहत बाटी। अरे उ मोटकी भतार काटी से भला आटी तब उ दीना। दूसरा के। अरे ऊ कुज्जड़िन होय, दलिद्दरिन होय, चट्टनिन होय, अरे ऊ दलिद्दरे क बिटिया हौ, पसौने क सपन देखे हौ। तोही सड़ जाई ऊ फेंक दी, लेकिन केहू के एक तिरनिया दिए के ना राजी होता, भतार काटी मोटकी। हाँ ललका बहिनी, जब हमरे सबही कोहड़वा, लौकी, खीरवा, ककरा देत हई तो लई चला खोद के, एक झउआ तो लई चलत हई, कचालू पराठा खाई ताई तो। बताए हो भैया बाबू लोग, चोरियो करत हइन, ऊपर से सीना जोरियो करत हइन। हाँ तो वही जैसे कांख कांख देहे रही भतार कटिनिया, वैसे कांख कांख कुल निकरी गए। चलो ललका जीजी, एक झउआ भरी गई, एका धे आई घरा, फिर आवा जाई खोद के लई चली। या दादा रे दादा, भतार कटिनियन का देखा, मने इतना जबरदस्ती होता यहाँ। या दादा रे, वही एक एक झउआ भरे हैं, यो कहत यही फिर आउ बार। या दादा रे, मैया रे मैया, भतार काटिन का देखा। लूट लइहैं हमार, लूट लइहैं हमार, हो देखा हमार कुल अलुइया खोद लिहियन है। अरे मोरी मैया, भतार कटिनियन मा ना धौनी ना बही औरे खोटे कहत यहाँ खोदे के। जैसन हमार आलू खोद के लइके जात यहाँ एनहन भतार काटिन, वैसे नहर माई भगवती माई इनके सबका करें कि दिन भर लोटा लइके भगतिन रहे। देखत है कलुआ, देखत है एनहन भतार काटिन, कैसे हमार खेतवा नाश कइ दिहिन, कुल अलुइया खोद के लइके जात बाटिन। हाँ बड़की अम्मा, देखत बाटे, तहार कुल अलुइया खोद के लइके चली जात बाटिन एनहन, अब का करबे तैं? हे ललका जीजी, कहत बाटी ना लइके चली, अब नाही त आइ जइहें मोटका जीजी भैंसियो ना, त इही उठाए उठाए मारिहें अपने सबका पटक पटक। ए तू जा बहिनी दखिना, मोटका भैंसियो से इतना ना डराई थे भतार काटो से। जइहें ना तो पकन के झोंटा लथेरा बिही। ए भतार काटी, तोर नास होए, निर्बस होए। हमें झोंटा पकड़ के मरबी, तैं हमें मरबी, आय? भतार काटो न भी गड़ैनियो, डैनियो, तैं हमें पटक पटक के मरबी, आओ चल देख कौन जीतत है। अरे मोरी मैया, अब का होई? अरे भगवान, हमरे बड़की माई की लोग तो मार डरिहैं, हम जाइत हईन घरे, बंदुकिया लइके अइबे। कल्लू बेटवा, घरे न जा, तू हमका बचा लियो। अरे कल्लू बेटा, घरे न जाओ, तू हमका बचाओ, मार डारत हईन हथिया गदई है। बड़की अम्मा, हम जीत ना पइबे एनहन से, हथियन से, गदइयन से, हम जाइत है बंदूक लेके अइबे, तब मारब ढाई ढाई लोग का। ए ललका जीजी, और मारा, और मारा मोटकी गदइया हथिया का, और मारो, और मारो। बहिनी दखिना, निहुरा लो, इको निहुरा लो, और मारो, और मारो, कल्लू गए, और मारो। बड़की अम्मा, खड़ी हो जाओ, खड़ी हो जाओ, लाग गए ललका के गोली, लाग गए ललका के गोली, अम्मा खड़ी हो जाओ। कल्लू बेटा, दखिनैया के मारो, दखिनैया का बरवा पकड़े हो, दखिनैया के मारो एक गोली।